भले से मार खाए ले, लेकिन मेहरुआ से बात तो करे के मिल गया यार। यही तो बाटे छोड़े रहे दवइया लागत है, केहू देखातो ना आया है। लागत है भैया घर का। चली देखी, पैसो लइ ली आज, ढेर दिन होइ गया यार, दवइयो छोड़े, पैसो ना मिला है। चली आज लइ लेब लेकिन पैसा। केहू है गदेलो? अरे, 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 अरे। केहू है? अरे, अरे। यहाँ दाबे चला आवत है खेतों में, तोका कुछ देखात नहीं है का? भुलाई गऊ का? का भुलाई गए? लागत है लाग हमरे अंगूठवा में। बतावा, इतना बड़े बड़े पेरा में तो घुसरे चला आवत है। पैसा लिए आए। केस पैसा? केस पैसा? हाँ, केस पैसा बतावा। जौन दवाइया छिड़कवाए रहो। दवाइया? हाँ। कौन दवाइया? अलुइया मा। इतने दिन के बाद पैसा आउबा ले जा तू अब। अरे तो का खोद ले अलुइया? और का खोद उठी गए घरे? अबे वह खड़ी है अलुइया, देखी ना, मैं देख के आवत ही। खोद उठी है। तोका देखावे नहीं करते लागत है। घर में केहू आए नहीं तोरे? बाटे तो। के आए? मेरे भैया हैं। देखात तो ना आए। अंदरवा हैं। तो देखा कही दे चला जुगाड़ करा तो पैसवा का है। अच्छा, चला ठीक है, चलते हैं। आवा। चला देखी, चला। हाँ तई भैया, हाँ? जौन दवाइया छिड़के रहन ना, हाँ। आए है पैसा मांगे। का कहत है? पैसा मांगत है। का करे? पता नहीं, पैसा मांगत है। का कहें? कहेन, तोरे घरे में केहू है? हम कहेन, हाँ, हमरे भैया हैं। कहत हैं, बोलावा, पैसा लेबे। चला देखी। के है भैया तू? के अही? हाँ। यार, तू सब घर भुलक्कड़ रहा का यार? अब पियरवा हमारे कहे कचरा था। पैसा लिए आए। अरे, तो पैसा लिए आए है तो खेतों में है, का कहते कचरा था पियरवा हमारे? यार, जब खेतों में बनाया घर, त का जाबे हम सड़किया पे? रोडवा पे नहीं खड़ी कर सकता है साइकिलिया तू? हुआँ खड़ी करते, हुआँ खड़ी नहीं भाई। अच्छा। हाँ। जितना तू हमारे छीटे यहाँ, उतना खराब कर देता। अबे खराब ना करे ही, पैसा लावा यार, हमका ज्यादा बहस ना करे के है। पैसा? हाँ। किस पैसा? अरे यार, दवाइया छिड़कवाया, पैसा नहीं देबे का? कब हम दवाई छिड़कवाए रहे? अरे यार बे, एक हफ्ता होइ गया यार दवाइया छिड़के, अलुइया मा छिड़कवाया दवाइया, कहा आया बाद में देबे, तो आवत वही यार बदिया मा। तू ही नहीं है का? नहीं, दूसर केहू आए रहन है। अरे वो इतना बैग वैग लादे रहे, बैग ये हम कहे कि यार टारत हुआ कुलिन लेके। मतलब तू बैग से पहचाना, चेहरा से नहीं पहचानते का? ना है। अरे यार, पता नहीं कहाँ के मनई है यार तू। अरे तो एक जैसा आदमी तीन मनई होत है दुनिया में। तीन मनई? और का? हम तीनों मिला के अकेले बना ही, लावा दे पैसा, लावा दे, हमका ना दे ज्यादा। पैसवा तबे नहीं ले ही। आज हम लेके जा, बता देते ही भाई। कहा तही? हाँ। एक काम और कह देते तो पूरा दे दी पैसवा। हाँ? हाँ। कौन कमवा है? खाद छोड़े का है गोहूँ में। गोहूँ खाद छोड़े के है? हाँ। तो यार पैसा पहले लेब तो बस छोड़ब हम। बस उहे काम, एक काम कइ दिया बस। यार ऐसे अलुइया करवाया हो, का पता मान लिया खदिया छिटवाए के ना दिया पैसवा तो। देब हम तो, तू का पैसवा। देबे? हाँ। पहले दे दे तो फिर चली छीटी। पहले छीटा तब देबे। यार तू यार काम करवाए के बाद अब उल्टवासी करता है, ओके बाद मान लिया तोहार खादू छीट देब तो फिर कौनो काम बढ़ा देबे तो? ना आहे, कुछ ना बढ़े। हाँ। हाँ। तो जा खाद लेके आ फिर। पैसवा दे। हाँ? और का? यार पैसा हमसे लेबा तू? पैसवा देबे तबे तो लउबे, हमरे पास पैसा नहीं, अगर हो तो तुमका दी इतना पैसवा, हाँ? हमका पैसा लाई दिया, नहीं तो हमका कुछ दे दिया, कुछ सर सामान लेके चला जाइए। कौन सामान दी तुमका? वहू चाउर दे दिया। अबे तो बोए ही, बतावत है इतनी जल्दी तैयार होइए। तो जौन तैयार भा ओका दे दिया। जौन तैयार रहा सब खत्म होइगे। चला ठीक है, फिर हमका लाइक पैसा देखा, केहू उधार बारी मांग ले। उधार कैसे मांगी? तुहिन दे देते, तुमका दे दी बाद में। यार हमरे लगे पैसा होत तो हम तुका मांगे जाइत? हमारे लड़का यार भूखे मरत है। हम समझत ही तोहार बात। तो पैसा लावा आराम से बस द्या, नहीं तो आज बहुत बात बिगड़ गई है भाई। एक काम करा। हाँ। तू यहीं रहा, हम जाते खाद लइके आवे। हाँ। और खाद छीट दे, तो ओकरे बाद तोहे पूरा पैसा दे देब। ठीक है, जा। ठीक है। जा। यही खटियो बैठी का? हाँ, ठीक है, हम खाद ओद लइके। एक भैया लौट आया। हाँ? हाँ। लौट आए? और का? लौटा ही, तोहे चक्कर में लौट आए हम। हमरे चक्कर में? हाँ। और काहे का? तोहरे भैया गए हैं खाद लावे, तब तक का हम कहे चली घर बैठी। अच्छा। छीट दी तो लइके जाई फिर पैसा वैसा। चला ठीक है। और बतावा, का हाल चाल है? ठीक है हाल चाल। चला ठीक है, जाई। कहा थे हम बहुत परेशान है। काहे का? अपने मेहरारू से। वो काहे? अब कुछ नहीं, जैसे घड़ी होत है, हाँ। और मेहरारू एक्के समान चलत रहत। मेहरारू हरदम किच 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 करत रहे और बात आपन लाइक मनाए ले 12 बजे। वैसे घड़ी हुआ है, किट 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 चलत है, 12 बज जाए तो अपने आप माने के परत है। वही खान हमार जिंदगी होइ गया है। इतनी कहाँ गए हैं, इतनी देर होइ गई, अबे आए नहीं। जहाँ भेजे हो वहीं गए हुई हैं, हमसे ना बात करे रहा है। अरे तो का तुमसे हर बात बात करी तुमसे हम? भाई तुमसे बात करते ही केहू अबे चार लाठी मारे, कहा कानी कौन मेहरारू से बतलाता है। तब का करी हम? हमरे पास तो 200 रुपया है। लावा उहे दे दिए फिर। लेकिन जो लड़कियों है हमारे। लड़कियों का तो लिया जाई हम। काहे का? अरे लड़कियाँ जहाँ जइहें अगर तो महतरियो का पता चली हो। अच्छा। हाँ। काहे के महतारी केहू हइये नहीं बाटे ना, बतावत हा तू। देखा, ये हमारे लगे आवत, जैसे हमका पहचानत रहे। तोहार मेहरारू मरबो करत, तभी हमहू के मारे। नहीं तो अपने मेहरारू कौनो कोने लगवा देब की। अच्छा। हाँ। या जात एकर संभाल नहीं गिर पड़ी। आ बिट्टी। आवा नहीं लौंडवा। आवत तो हाँ, वो आई गए? हाँ, आवत हाँ। हाँ। चला ठीक है, अगर नवो मिलत पैसो ना, ऐसे दूसरे तीसरे आवा तो कम से कम तुमसे बात करे के मिलत। हाँ? हाँ। तुमसे बात करे आवा, हाँ, यहाँ? अरे हम कहीं न कौनो बहाना लेके चली फिर। बोलाई का? के का? बोलाई उनका, दो चार लाठी दवाई और का? दवाई दी। पैसो न देबू फिर का? का करे पैसा देबे तो का? बताओ, बताओ ना, ऐसे में आवत रहबे आराम से पैसा लिए। चाहे दइहे, चाहे नहीं, कम से कम तुमसे बात करे के मिले। जल्दी बोलावे, तू बहुत ज्यादा बकवास करता है। कौन बकवास करते हैं हम? तोहरे मेहरारू से बताए देब ना, तो घरे में रहे ना पउबा, इहो जाने रहा। आवत हूँ। अब आ यार भैया यार, बहुत देर लगाए देहा यार। का हो? जैसे रिश्तेदार हुआ एक बैठा है। कैसे बैठी और? अरे बैठा होता है कहूँ कोने बैठा है, जाना ही है रिश्तेदारी आए हुआ। इनका कहे ले चला कौनो कोने, लेकिन ले ना गई है। तू यहाँ का करे आया? पैसा लिए। पैसे लिया, खाद छीटे यार। अरे यार, खदिया छीट दी, खदिया लाया? खाद नहीं मिली। पैसवा? पैसो न मिले। पैसो न मिले? और का? जानता भैया, ये जो रोज रोज पैसा मांगे आवत है ना, आज इनका पैसो दे दिया, ताकि ये पैसो लेबे? आवे ना। हाँ यार। चला किनारे चला। कहाँ? कोपचे में। कोपचे में? हाँ। ई कौन आ कोपचा यार? हियाँ ना दे पउबे? पैसा गुप्त में दीन जात ना। हाँ, सही कहा था, पैसा गुप्त में दीन जात। चला। चला, चला दे दिया यार भैया चला दे पैसा। दिया तुमका। आवा यार भैया, दिया। कहाँ देबा? यही घर में? अंदर चला, अंदर देते, चला। घर में यार बहुत कबाड़ बनाए हैं हाँ, यार। कबाड़ बना है। दरवाजा काहे बंद करता? अरे काम है, कोपचे में। चलो। ए भैया, ए, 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 रुका, रुका, ए, ए, आई, ऊ, आई, ऊ, आ, आ, ऊ, आई, ऊ। आय। आय। का भा? कुछो नहीं भैया। चला, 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 चला। पैसा ना, अब ना यार, दे दे। चला। आय। यस भैया, लंगड़ात हा। घर में गिर परे है। गिर परे हा? हाँ। गिर परे हा, केहू मारे है तोहका? नाही मारे, नाही केहू। घर में गिर परे है। चला ठीक है, जा फिर, पाई गया पैसवा? आय? पाई गया पैसवा? हाँ, मिल गया पैसवा। चला ठीक। अरे राम रे। आराम से देख के। लागत है करिहइया में चुभ गए। ज्यादा गरुआइ रहा लागत है हमका। चली भाई यार, आज पता नहीं के के मुँह देख के आए रहे हैं। चला, भले मार खाए ले, लेकिन मेहररुआ से तो बात करे के मिलि गया यार। देखा फिर एक आध दिन अउबे ऐसे, अगर अबकी सार न रहे तब आउब हम। जाते ही भौजी।